देखा दिया बहिनी, दिवाली नकचाए गए और अबहीं हमरे घरे अक्को सफाई नाय भई बाय। सबेरे उठ के बहिनी उहे मुहार दुआर बहारी, गोबर बहाई, तब के घास काटे जाए, घास लइके आई तब का बाली, गोरुन का खवाई पियवाई, पानी देखाई। आ खाइए बा गोरू राख लिहे हैं बूढ़ा, दिन भर हमार गोरुन बछरुन के पीछे बीती जात है, त कब हम साफ सफाई करी? एक जनी दखिनहा है हमरे, खाना बनाई लई है, वह खाना बनाई के बैठी रही है। एक ठो छोट लड़िका का बा, दिन भर वही के पीछे परेशान रहत ही बेचारा। हमरे सबके लड़िका रहे बहिनी नीन नीन, का हमार लड़िका वे शुरुए से नाय बड़ा होई गए है? बोला तो हम इनकी खान नाय करती रहन बहिनी। लड़िकन का मीज खूंद दी, खवाए पियाई दी, लड़िके खेलत रहे। अब आपन हम कुल टहल कई लियती रहन। हम जानत हई बहिनी, जबले हम अगुआब ना, तबले हमरे घर के सफाई हुए ना। अब सोच लिया बहिनी, अबहीं कहाँ कई दिन बची बा दीपावलिए। सुनत हई 9 तारीख का हुए, आज हमार 3 तारीख होइ नहीं गए, त 3, 3, 6 और 3, 9, कुल मिलाए के छवे दिन बाय। काव कही बहिनी, हमरे एक जनी जौन बड़की जेठानी है, मोटका जिज्जी, उनका त और नाय टहल सरियात। एक टहल जब कई लेइहैं बहिनी, त उनका त भारू होइ जात है घुसकब। पिछले दइया बहिनी हम गुस्सा के मारे हम आपन कोठरी लीप लिहन, हम कहन जा, जब केहू जनी ना लिपावत जाबू, त हम आपन लीप लिए, बाकी सबके वैसे परा रहे। आपन कोठरी लीप लिहन, बूढ़ा कोठरी लीप लिहन, दलानी लीप दिहे रहन, ओसारा लीप दिहे रहन। तब गई मोटका जिज्जी मारे झाड़ के लाई गोबर, घोरी माटी आपन लीप लाप, तब फिर वही लागे लीपी आपन कोठरी। जब सबका लीपत देखिन तब दखिनहा आपन कोठरी लीपिन। हम कहब बहिनी त कौ जनी सुनबे न करिहैं। चलत हई बूढ़ा के बलाउब। नहीं बूढ़े सब जनी कहिहैं, सब जनी चल के अपने अपने कमरा के साफ सफाई करें। दलानी ओसारा उहो सब साफ करावत जाए। हमहीं ना अकेले, हमरे नाम ना लिखा बाय। ए नहीं त। अम्मा, हे अम्मा, बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा सुनत हई हो? बूढ़ा, ए बूढ़ा, कहाँ गई बूढ़ा? निपुर गई का? हाँ? तब कहा थी बहिनी, जब सीधे मुँहे बात ही ना हुए, तब उल्टा बोले के चाही। देखी उल्टा बोल के तब बुढ़िया आवत है कि नहीं। बूढ़ा, अरे ए बूढ़ा टूढ़ा। का वा रे ललकी, का वा? टर्रात है कब्बे से। देख लियो बहिनी, गोहरावत गोहरावत थकी गए रहन, बुढ़िया सुनिस नाय। मोला जैसे उल्टा बोलन, तैसे ही आइके फाटी परी। एकरे माने बहिनी जवन सब कहत है, उ सहिए कहत है। हाँ? केथुक ताई चिल्लाती रह्यो, अब बताओ तू काहे नाय? कहो अम्मा, ई बतावा, दिवाली नकचाई गबा, घर के साफ सफाई होए कि ना होए कुछ? जा देखि आवा गाँव में, सबके घर द्वार साफ होइगा, एकदम लीप लाप के रंग पोत के सब एकदम फिट कइ दिहे हैं। अब आपन घर अबहीं वैसे गंधात बाय। कहो जुल्फा हौ भतार काटो, हमका बलाए है घर साफ करे की ताई? चली हम घर साफ करी, तोहरे तीनों जनी वालन के सुआवा। अरे बूढ़ा, तुहे नाय कहत है कि तू चल के घर साफ करा। मुला और जवन दुई जनी है, उनके सबसे कहबू कि ना कहबू? दखिनाही तो अब्बे हम कहि दियब, मुला बड़की जिज्जी से के कहा जाए? अब्बे वनसे कहब तो हमका खड़े जवाब देइहैं। एक मारा बूढ़ा, हम तुमका बलायन है, जाए के बड़की जिज्जी से कहि दिया, चल के सफाई करवावे। हमहीं ना ठेका ले ले है कि चली पूरा घर साफ करी। तब काव करी नानी लोग, कहि दिया चली हम साफ सफाई करी और तोहरे सब जनी बैठा। यही बतिया तोहरे बूढ़ा हमरे गुस्सा लागत है। एका तो हम कहत ही ना है कि तू चला साफ सफाई करा। का तू एक आखर बड़की दीदी से कही ना पावती है, हाँ? ई आई कि चले साफ सफाई करवावे। अरे वे मटका कहूँ का दफादार बनी है, तोहरे सबका बात ही ना सुनी है। ए अम्मा, हमार सुनती होती तो हम कब्बन वनका बलाए लिए होइत, तुमसे ना कही थी। कहाँ है मटका, कहाँ है? देखी तो कितनी बड़ी बब्बर शेर भई है। तार काटो, जब देखा तब परी रही है खटिया बिछाए। एक टहली कई लई है, त जैसे लागे घरे भरे का कपारे पे उठाए लेती है। हाँ अम्मा, बलाए के पूछ लिया ही लागे, करवइहैं साफ सफाई कि हमहीं अकेले मरी। मोटकी, ए मोटकी, अरे एतना धीरे बलाउबू बूढ़ा, तब तो आए भई मोटका जिज्जी। जी चिल्लाए के बलावा तब वही सुनिहैं। मोटकी, ए मोटकी। अरे हे अम्मा, ऐसा ना बोलिहैं, कुछ उल्टा बोला अम्मा तब वही निखरिहैं। अच्छा मोटकी, ए मोटकी भैंसिया। का हुआ अम्मा? अरे बहिनी, ई त उल्टा बोले में बहुत ज्यादा ही असर देखात बा हमका। अब जैसे उल्टा बोला तैसे तुरंत ही आई जात हिन। का वा बूढ़ा, मारी सो भारू कई दिहु। दिन भर सौतीन रहबू मोटका, घर का साफ सफाई कुछ हुए कि ना हुए? ओतना घामे में गयन, मरि मरि घास काटेन, एक झउआ घास लइके आए है, ओतनी ढेर कुल्ले काटि के। अबहीं इहे घास पटक के जाइके ओलरतिन है खटिया पे। खटिया पे मूड़ी परी ना कि चिल्लाए लागी बूढ़ा। हम भैंस वैंस होइ गए है का? एक कामे से निपटी, एक दूसरे कामे में लगाइ दिया। ए बड़की जीजी, तू ही नाय मार लड़िया ढकेल के आवती है जानिउ। लइ गयन कुल गोरुन का भिटवा पे बांधन, ओकरे बाद सरिया काछन, वसरी वसरी कई के खेपे खेप लइ जा गोबर बहायन। कुल 11 खेप गोबर निकरा रहा, 11 खेप। अकेले ढोए ढोए कुल बहाइ के आवत है। वहरी गोबर बहाइ के निपटे नाय पाएन, एरी भैंसिया तुराइ गई रही। के पनिये ना देखाई तो भैंस तुराई ना जाए। अरे ना तो लिखा बा, हमहिन पानी देखाई तो गोरू पानी पावे, नहीं वैसे ताकत रही है मुँह। गयन पूरे गाँव भर मा दौरी दौरी भैंस खदेरन, खदेर के लइके आयन, तबहीं बांधन। फिर आयन बाल्टी लिहन, सरकारी नलका पर से पानी भरन, तब भैंसी के पियायन, तब आवत है इहे लागे। बैठी नाय रहन जानिउ। त ई कुल हमसे काव करे बतावती है ललकाऊ? यही के मारे बतावत है बड़की जीजी, जौन तू कहती है कि हम बैठी नाय रहन। तू नाय बैठी रहू तो हमहू नाय बैठी रहन, हमहू टहलिए करते रहन जीजी, जानिउ कि नाय? अरे ललकी, तै आज हमसे बजासी है का? लागत बा हमका आज तू हमसे बजासी है, तोहार मूड देखात बा हमें। हम का करे तुहसे बाजी? कहतू ना अम्मा जवन कहे के बा। अरे मोटकाऊ, टहलिया तो सब जनी करती रही, एका केहू नाय कहत बा टहलिया नाय करती यहाँ। दिवाली आवत बिया, कुछ घर के साफा सफाई कइ लिया जा। तलवा मा से माटी ले आवा, एक एक खेप। पिछुआरे के देवाल ओदरि गई बा, और मुहारे पर के देवाल ओदरि गई बा, अंगना मा के देवाल ओदरि गई बा। ले आवा माटी वाटी लगाइ दिया घरे मा, बढ़िया से गोबरी कइ डरावा, गोबर घोर के, ओकरे बाद लीप लिया, पोत लिया। तब के उहे दिवलिया नकचाई जाए, दुई रोज रह जाए, तब साफ सफाई करत जाबू। हाँ, त का हमही अकेले हई बूढ़ा साफ सफाई करे के ताई? हई त दू जनी, काहे नाय करती? जब घर में तीन जनी है जीजी, त काहे के दुइये जनी करी? तू नाय कुछ हेल्प कराए सकतू? ये हमरे वैसे थका लागी बाटे, ऊपर से चली हम घर लिपाई पोताई। हम कुछ न करब बूढ़ा, जात है चुपाई मार के वाला, घर द्वार चाहे साफ हुए, चाहे आगी लागे बरी जाए। हाँ? अरे मोरी बहिनी, ये तो सीधे सीधे पल्ला झाड़ लिहिन। रही जा, जीजी के अकिल हम जानी थे ठिकाने लगावे। ठीक बा फिर जीजी, जब तू ना साफ सफाई करबू तो जा, जा सोवा आराम से। जात हई हमहू दखिनही आपन आपन कोठरी साफ कइ लियब, बूढ़ा बूढ़ा कोठरी साफ कइ लियब, दलानी साफ कइ लियब, ओसारा साफ कइ लियब। मुला तोहार कोठरी वैसे परी रहे, न तोहरे कोठरी में हमरा सब पता ना डारब और न लीपब। तोहार मन कहे आपन साफ कियो, और मन कहे वैसे गंधौरे रखे रहियो। अरे मोरी बहिनी, चली बहिनी, एन्हन के सथवा लागी रही, चाहे थोर करब चाहे ढेर करब। नाय बहिनी, एन्हन आपन आपन साफ कइ लइहे, हमार तो वैसे परे रहि जाए। अरे नाही रे ललकी दखिनही, हम तो मजाक करती रहन। आखिर घर के साफ सफाई तीनों जनी मिलके न करब तो और के करे आए? अरे मोरी बहिनी, गजब पटरी खात बा देवरनिये जेठनिये में। चलो रे ललकी दखिनही, चल, चल झाड़ू वाड़ू दे हमका। नहीं, उ जलवा झारे वाली लठिया दे, लाओ हम जाला वाला झारी। और सबसे पहले वही चमेलिया वाली एक ठो ओढ़नी लाया, मुड़वा बांध ली। चल, आज घर का साफ सफाई होइन जाए फिर। देखियो बहिनी, अकिल ठिकाने आए गए बड़की जिज्जी के। चला बहिनी, अब तउआई गए ही, चली अब इनसे खूब जम के साफ सफाई कराई। कहूँ जाए के ओलरी गई, तब तो सब चौपटे होइ जाए। हाँ?